हमरे कहे में नाई हो, हमरे कहे में नाई रहि गयो अब सबे। तुसे हम कहा नहीं है कि एक मोबाइल उठा लियो, चार्जिंग पर लगाइ दियो, नहीं कहा तुसे? अरे होई, गलती होइन जात ही सबसे, हैं? यह ना दिया हुआ हो। अरे बप्पा हो, तू कुछ जानत नहीं हो। ये घर पर काम काढ़े वाला कहीं एक बात जान लियो, तू फर्जी बात ना बोलो। हियाँ आओ, हियाँ आओ, इधरिया आ जाओ। तुका कुछ पता है? तब तू काहे मामला करत हो? तुका कुछ जानकारी है? अरे ठीक है, ठीक है हो। हम नीक नीक इनसे कहा, हम कहा बैठन धई के तख्ता पर गए, हम इनसे कहा कि इनका मोबाइल उठा लियो, इनका चार्जिंग पर लगाइ दियो। तब ये पता नहीं कहाँ खोई रही, इनका लगावे चाहिए ना लगावे। तोरे करकचवा किए, तोरे बोले से, हाँ, लौटियाई, जौन गलती होई गए, उ लौटियाई। उनका कोई कहाँ है कहाँ, पता नहीं कहाँ लुका है। मार थपरा, मार थपरा, उनका भाई मुँह लाग गई रीत है। अगर है कहाँ हुआ है? हाँ हो, ई बताऊ, नहीं, नहीं, ई बताऊ, तू छोट रहे हो, तू छोटवार रहे हो, तुसे गलती नहीं होत रही? अरे मोबाइलिया उठाइन हुए, अब ऐसे सीधे पानी में और बोतल में पानी धरे रही, आटा गूंथत रही। यार पता नहीं के यही जुनिया खाई जात रहा, यही जुनिया सोचत ही कता जल्दी बनाए के धई दई, कता जल्दी चौका बर्तन कई के, और ऐसे पंखा चलाए ले, ऐसे पहुँच गई। अरे जाओ तू, तुहरे कतरा अनुवादी और तुहरे कतरा टिकुर नाथी कोई रहा? कोई रहा तोहरे कतरा टिकुर नाथी? दिखाए पर तो बताई है। उनका अब मार थपरा, मार थपरा, उनका अब देखो, अब देखो उनका मैं थपरियाई थे कि नहीं। तुसे बताई देता है, वो का हाथ न लगाए हो तू। काहे लापरवाही बात है? एको बार इनका नहीं बोलत हो, खाली हम इनका कहा तो। जाओ, और कहीं बल दिखाओ जाए, आओ जा, जाओ, कहीं बल दिखाओ जाए, वो मार लंबा कर दी जाओ। इनके कारण, इनके लापरवाही कारण तो मोबाइल बोर दी नहीं मैं। इनका काहे नहीं कहा था? अपने बूते चार्जिंग पर नहीं लगाए पाए रहा। हाँ, मेहरारू से कहा था चार्जिंग पर लगाई दियो। जब वह बतावत ही हम आटा सानत रहन, कौन में रूठ पड़ी, तो वह अपन आटा सानत रह गई। लड़का पहुँचा, अपन वही पानी भरा धरा रहा बटुली में, उठाइस और वह हम डार दिहिस। यह देखत ही है, ये काम करती। अब ना अम्मा ध्यान दिहिन नहीं है, वो हमारा अम्मो गलती है, अम्मा वही बैठी रही, वह क्या कहते ओका फांसी दे दे तू। अब तू जौन जौन करत रहे हो, आपन बताओ तू, तू तो बहुत कुछ नाई वैसा एक मोबाइल चलत रही, लेकिन तू जवन किहो कोई नहीं किहिस। अरे हाँ, हाँ, हम अनुवाद करत रहे, बोरा बोरा भर गोहूँ बेचे हुए तू, मुँह बनावत हो मेरे सामने। हाँ, बर्तन, थरिया, कटोरा, कटोरी, लोटा, सब हथौड़ी से, ईंटा से कूच डारत रहो, हमरे सामने मुँह ना बनाए। उनका बताई भाई, धई लेने कसक बिल्कुल दिमाग में तू चढ़ी हो, तू हमरे दिमाग में चढ़ी हो, और हम ना खाब, ई खाना पानी जेका बनावत हो, जेका खवाओ, वह जे बोलता बैठा तो ही खाइए, हम बनावा खाब ना दादा, हमारा इतना बड़ा नुकसान होई। अरे यह नहीं करे, यह देखो, यह, अच्छा रुक, रुक, हियाँ आओ भैया, तू हियाँ आओ। हाँ, बुलाई लियो, बुलाई लियो, बुलाई लियो। आओ, हियाँ आओ तू, तू हमरे लगे आओ। तू का मारी ना है? अबही मारा नाई है, अबही मारा नाई है, खाली घुरकेन है, दौड़ाएन है। भैया रे, सुनो, का भो रहा, मोबाइल पानी में गिर गा रहा? के रहा, आओ, अब्बे बताई था तुमका। बहुत, बहुत गलत काम की हुए तू। अब्बे निकले है, सर दे जाते, पप्पा भरे देते, देखो, पहुँच गए उनके लगे। बैठा रहा, बैठा रहा तू इनके लगे, बताई तू का। कान पकड़ो, कान पकड़ो, कह दो अब हम गलती ना करबे, कान पकड़ो। हाँ, देखो, ए, ए, बंदर मुहा, ये देख लियो, अत्तर भला लड़का है, अब कान पकड़त है, गलती आपन माने तैयार है। तू घोड़ा, जब तू का हम डांटत रहे ना, वो कहत रहन कि आपन गलती मानो तो तू भागत रहो, ऐसे कह के, ऐसे, ऐसे कहत रहो तू। अरे, हम तो करते रहे। अरे, हमार बापू, तुमका मारी। हाँ। ऐसे बढ़ाए रहो, अब इनसे कोई डांटे लागे तो ऐसे कनियम लेके ओका बढ़ावा दियो। देख लियो, आज ये मोबाइल बोरी नहीं, कल तू का हमका सबका बोर दिया। ओ भैया, ओए, तू हमरे लगे रहे हुआ? कौन में रहू तू? का देखत रहू? हम तुसे ही जाने का। ये हम मुँह देखा, इनके मुँह देखियो, मुँह देखो, मुँह देख लियो तू अपन, हाँ? देखा जान लियो, तोहरे लापरवाही है, या मुँह बनाए बैठी। पानी भरवाए दी मोबाइल दादा, नुकसान कराए। या देखो, या मुँह देख लियो तई, मुँह देख लियो, ना जाओ इनके लगे, हाँ, इनके लगे ना जाओ, हाँ, इनके लगे ना, ठाड़ हो जाओ। ठाड़ हो जा भैया हमार। हाँ। बढ़ाऊ, नान्हे से बढ़ाऊ, नान्हे से लड़कन के दादी बाबा काम होता, कोनो अनुवाद कह दे हैं, बाप महतारी सोचे लो डांट ले, अरे छुओ ना लड़कन का, ई कहो ना, लड़कन का हमरे ई ना कहो, अरे दादा अभी नाना है, अभी दादा ई कुछ नहीं जानत है, अभी अबोध है, अभी कुछ करे लायक नहीं है। यह कही के इनका बढ़ावा दियो ना, ये सत्यानाश कहिए तो कहो तू, तू एक काम करो, तू इनका लिहे, इनका चपदाऊ, हाँ, हाँ, इनका खिलाओ, हम अठन से हटिन जाई, हम अठन से हट जाबे, नहीं तो आज कुछ दूसरे मौसर हो जाई। हम जाई थे, तू इनका खिलाओ और इनसे ये, और तू बनाओ, तू बनाओ और उनका खिलाओ। हाँ, जाई थे, जाई। जाओ, जाओ दादी अम्मा से कह दो लोटा पानी ले आओ, मैं। जाओ, चले जाओ धीरे धीरे। कह दे एक लोटा पानी लावे, हुआँ मामला ना सुने में बाझे। मामला ना सुने में बाझे, निकरो, पानी ले आओ एक लोटा।